हमार बड़की जेठनिया राम जे एतना नीक नीक बतलाए, एतना नीक नीक बतियाए हमसे, जैसे मालूम कि ओकरे केतना नीक यह दुनिया में मनइये नाई हइन। अब बहिनी, उ तो हम्मे फुटही अखियो नाई देख सोझात कि हाँ, फुटही अखियो देख सोझाए। दुश्मने से ज्यादा दुश्मनी फान लिहे बाटे, एकदम ओका हम नाई सोहाइत। अरे तो करो ना, करतियो नाई, जवन करबू तवने पइबू। सब भगवान देखत हइन ऊपर वाले, सब देखत बाटे। हम सोचे रहन बहिनी कि हमरे सास नाई है तो यनही के सास नियन मानब, लेकिन बहिनी ये तो हमरे सासो के सास निकली गई। ये सास बने लायक करमवे न करती है दादा। हाय दैया घरही में बैरन जेठानी, हाय दैया घरही में बैरन जेठानी। चार कदम जब हम बहरे चाली, चार कदम जब हम बहरे चाली, हाय दैया अंगना में कूदे जेठानी, हाय दैया अंगना में कूदे जेठानी। हाय दैया घरही में बैरन जेठानी, हाय दैया घरही में बैरन जेठानी। हाय मैया हो मैया, ई हमार छोटकी देवरनिया हमसे कौने जन्म का बदला चुकावत आटे, बताओ बहिनी। आखिर ओकर हम काव बिगाड़े है कि उ हमसे जब देखा तब लड़ते रहत है। सोचे रहन बहिनी, एक ठो छोट देवर बाटे, ओकर बियाह होई और दोनों जनी मिलजुल कर रहब, लेकिन तो बहिनी पता नहीं कैसे मिल गया बाटे। हमहू झूठे सोचे रहन कि आई देवरान तनी हमार सेवा सत्कार करी, हमार कपड़ा लत्ता धोई, घर में चूल्हा चौका बर्तन करी, हमहू सबके जेठानी खानी हमहू ठाट बाट से रहब, हमार कुल धरिया वरिया। लेकिन तो बहिनी ई तो एकदम बैरवे कई के रहत है। उ हमार देवरान नाई बहिनी, जैसा लागत है कि दुश्मन हो दुश्मन। हाय दैया घरही में बैरन देवरानी, हाय दैया घरही में बैरन देवरानी। चार कदम जब हम बहरे चाली, चार कदम जब हम बहरे चाली, हाय दैया अंगना में नाचे देवरानी, हाय दैया अंगना में नाचे देवरानी। हाय दैया घरही में बैरन देवरानी, हाय दैया घरही में बैरन देवरानी। अथू। थू। अरे हे नगिनिया जुल्फैया, हमें देख के तो थूकत है। हे नगिनिया घुघुट काढ़ो, पहले देख के तू ही ना थूकी हुआ, हम तुमका गिन्हात है नगिनिया। हम आपन राह धरे जात रहे ना, तै का करे आई है हमरे अगवा जुल्फैया? ई रस्तवा तोहरे बाप का जात हुआ कि तोहर दादा पट्टा लिखाए रही ना कि जौन हम नाई जाबे रस्तवा पर कि तू ही खाली अकेले जाबू, हाँ? बतावा तनी। हे सुना, हे जलेबी के नानी, ई रस्तवा हमरे बाप का जात हुआ, हमार बापा लिखाए रहिन पट्टा, समझू कि नाई? हे घुघुटारा है, तनी जबनिया संभार के निकारा, नहीं जबनिया तोहार खींच लेब, जानू कि नाई? माई रे माई, ये देखत है, ये हमार बड़ी जेठानी हुआ, बताओ तनी, ये झूठो के हमरे ऊपर आरोप लगावत है, ये बताओ। अरे राम रे राम, ते केतना दूध का धोई है, हमका नहीं पता बाटे। अरे लड़ रे लड़, जियो राजा, लड़ रे लड़, दोनों आपस में लड़ी के मरी जा, दोनों मिली कट मरी जा। हाँ, हाँ, काहे नहीं, उल्टा चोर कोतवाल के डांटे। न जाने कौने आशिक से मिलके आवत ही बाजार से, भतारे काटो। हाँ, हई हमसे, हमरे ऊपर आरोप लगावत, तनी देख ले आई है। अरे हाँ, हाँ, काहे रे? तोर तो हम मुँह नहीं देखा चाहे, तोरे मुँहे हम लागे नहीं चाहे, भतार काटी। अरे हाँ, जा रे, तोरे ही कौन मुँह देखा का हमार शौक लाग रहा था, का करे अपन थोबड़ा लेके चली आवत है हमरे सामने, कलूटी। कलूटी कहबे हम्मे ते भतरा काटी, कलूटी कहबे हम्मे, ते बड़ी उज्जर है, हीरोइन है ते। और का रे, हम तो उज्जर हइये है, तोरे खानी खाली कलूटी नाई है रे घुघुटारी। उज्जर है ते अपना ताई है भतार काटी, निकोली निकोली बानर ऐसी है ये। ते तो करिया भैंसिया खानी है रे घुघुटारी। यह देखा झगड़वे बंद कई दिहिन। थोड़ी कौन लड़े होतिन त मजा आवत। अरे हाँ, बड़की आवत है, चली, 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 चली। अरे का रे बड़की, केथुआ खातिर तोहरे लड़त रहा देवरनिया जेठनिया? अरे कुछ पूछा ना बड़की जिज्जी, और हम अपने राही जात रहे ना, वो गोरहर को जो निकोली निकोली है, वह हमें देख के थूकती है। अरे तो बहिनी जनतियो नाई, तोहार देवरनिया ऐसा है ये बा, तुहे देख के हरदम जरी जात है। अरे तो बड़की जिज्जी जरती नाई, हमहू ऐसे है, जैसे वह हमें देख के थूकी है, ऐसे हमहू देख के पहले थूकेन हवन है। तोर छोटकी देवरनिया ना बहुत जलनखोटी बाटे। उ सोचत है कि कैसे दोनों जने कमात खात हइन, कैसे सुख से हइन, एक नाते तुहका देख के हरदम जरि जात है। सही कहत हू बड़की जिज्जी, उ हमें चौबीसों घंटा देख के जरि जात है। तो बड़की जिज्जी, हमहू कम नाई है, जतने वो देख के हमें जरत ही उतने हमहू जरि जाइत है, जतने वो हमें गरियावत ही उतने हमहू गरियाइत है, और जतने बाजत ही ना उतने हमहू लड़ित है, उनसे कम नाई है। और का बहिनी, तनको भर दब के रहू ना, उनसे बड़ी हऊ, छोटी नाई हो कि उनसे छोटी हऊ, और बड़िए रहू, जतने दबा करो उतने सब सोचत है कि हाँ दबाए रही, तो दब के ना रहू बहिनी, उनसे कम थोड़ी ना हऊ। हम तो कहती बहिनी तू बड़ी हऊ और उनसे चार कदम अगवे बढ़ के रहू, कम ना रहू। जो एक गारी देवा करे ना तो तै 10-20 गारी देवा कर, कम ना रहा कर। और का बड़की जिज्जी, का हम कम लगाइत है? हमहू कम नाई है, अगर वो एक दाई करे तो हम 50 दाई गरियाइत है। हाँ, और का, तब का, ऐसे लड़ा कर, ऐसे हरदम लड़ा कर, ताकि तब तोरे मुँहे नाई लगिहैं, नाई वो हरदम सोचिहैं कि ये ऐसे हैं, हरदम लड़ा करिहैं, हरदम बाजा करिहैं तुहसे। और का बड़की जिज्जी, जैसे वो लड़त ही वैसे हम ना अघवाई देइत है, उनसे कम नाई है। अच्छा ठीक बा जिज्जी, चली अभिन कुछ करे धरे नाई है, घरो चली करी धई लेई। हाँ बहिनी, हमहू चली अपने घरे। हम तो सोचन गजब सिनेमा शुरू हुआ बहिनी। सोचन अब तो फिल्म चली बढ़िया सिनेमा, लेकिन जैसे तंचा बस शुरू भा तैसे खतम होइ गवा बहिनी। लेकिन कौनो बात नहीं बहिनी, हम तो सोचन कि अब्बा ले घमाघम, ले धनाधन, ले तू तू मैं मैं खूब हुई, लेकिन तो बहिनी तिनची का तू तू मैं मैं कहि के चुपाई गई बहिनी। लेकिन कौनो बात नहीं बाटे, अब तो दोनों में लड़ाई भइले बाटे, घमासान युद्ध शुरू भइले बाटे। ऐसे बीचे बीचे में घी तनका तनका छिड़का करब, आग लगबे करी। तब वही लागे देख देख हम मजा लेब, खूबे मजा आई देखे में इन्हन का लड़ाई, खूब लड़ात ही दोनों मिली। पियवा फैशनबाजी में बिता दिहला उमरिया, पियवा फैशनबाजी में बिता दिहला उमरिया। इंटर बीए पास कइके करे ना नौकरिया, इंटर बीए पास कइके पावे ना नौकरिया। जाई के स्टेशन पे ढोवेला टोकरिया, जाई के स्टेशन पे ढोवेला गठरिया। पियवा फैशनबाजी में बिता दिहला उमरिया, पियवा फैशनबाजी में बिता दिहला उमरिया। का बताई बहिनी, हमके हमरे इतना कोहड़ा फरा रहा, इतना कोहड़ा फरा रहा, लेकिन कुल सब्जी सरी गया रहा है। एकदम से राम जाने देखे में तो लालिच लागत रहा कि हाँ कोहड़वे कोहड़वे ढेला ढेला देखात बाटे, लेकिन तो जब घरे लाए के पटको तो सरा सरा निकरत है, पता नहीं कौने का आँखी के नजर लगी गया बहिनी। इहे और बचा रहा बहिनी, औरो अबहिन घर में बा, तो हम कहे ला अब दोरा पहिले पटकी और देखी सरा वरा बा कि नाई बाटे, तब वही लागे काटी वटी। अरे बहिनी, नाई जनतू, हमरे मन से तो बड़ा नीक लागत है, कोहड़ा के सब्जी बड़ा नीक लागत है। हमरे बूढ़ा बुढ़ऊ बड़े मन फरारे खातिन, लेकिन पता नाई कौने का आँखी नजर पड़ी गा बहिनी कि कुल कोहड़वे बर्बाद। जै ठू फोरी तो तै ठू कुल खराबे खराब। केतना कोहड़ा तो खेतवे में तूर तूर बहाए दिहन है और केतना ऐसे दे वही दिहन है बहिनी, बहुत कोहड़ा रहा है। कुछ तो समझी में नाई आवत कि केतना सर के वराई गा है। हाँ बहिनी, जल्दी जल्दी सब्जी वब्जी काट लेई, नाई तो अब वही किचनवा में यक्का में हमार देवरनियो बनाई, हमहू बनाई, तब दोनों जनी फिर से झगड़वे करी आए के तू तू मैं मैं। और सोचत है सकेरे जल्दी काट वाट के जाई, खाना वाना बनाई लेई और छुट्टी मिला, नाई तो अब करकराहटिया आए के लड़बे करत है, कवड़हरवे हियरत रहत है बहिनी। का बताई भगवान, ई मलकिनो हमरे हई, ऐसा कोहड़वा जहाँ नाई तहाँ फेंक देती। एतना नीक कोहड़ा बताओ भैया के सरा बा कोहड़वा, कौने ओर से लागत बा कि सरा बाटे, लेकिन नाई, लाई दुआरे फेंक के चली गई। अब बताओ, देखाई नाई परत ही कि हाँ पूछी काहे फेंके हो काहे नाई। ला भैया हमही लिहे चली, ना देखी काव कहत ही काव नाई। हमरे नीक लागत है भाई, तो हम तो उठा के लई जाब। अब कहब कि चला बनावा सब्जिया। अरे, ये कोहड़वा का होई गए यहाँ से? अरे मैया रे मैया मोरी, बताओ बहिनी, अबहिन ही हम कोहड़वा धई के गयन है घर में, हमरे जाते खान में कहाँ होई गए कोहड़वा? यहू अरियन नाई देखात बाटे, यहू अरियन नाई देखात बाटे। दैवक के ओप घेरा, ये हमार कोहड़वा कहाँ चला गए? कहूँ हमार देवरनिया तो नाई धइलिस उठाई के कोहड़वा हमार? कौन पता हुआ भतार काटी धइलिए हो उठाई के। कहो हे भतार काटो जुल्फैया, निकोली निकोली बानरिया से, ना लड़त लड़त नाई जीत पायू, तो अब आए हमार कोहड़वा चोरा के लइके चली गयो, ई धरते खान दो कलंक लागी गे, तोरे ऐसा नाई रही गे। कहाँ है रे मिर्गाई, सुखंठाही, झुरंठाही? हमार कोहड़वा चोराई के तो ओकरे बाद अपन लुकाई गए हो। कहाँ है? कहाँ है कलूटा माई? हमसे बोलबे रे भतार काटी पूत काटी? तै का बोलबे हम्मे? हमार कोहड़ा काहे चुराई लिए है तै रे? का कहे? तोर कोहड़वा हम का करे चुराई लेब रे? हमरे कोहड़ा नाहीं फरा है कि हमरे कोहड़ा घरा नाहीं बाटे? तोर का करब हम चुराई के? तोरे हुआ ते, ते का करे हमार चोरौती रे, दलिद्दरनिया? तोरे कौनो चीज आटत है? तब तो पाए है कोहड़ा चोरा के लइके चली गए है, भतार काटी नहीं के। देखा, जबनिया संभार के निकारा, ऐसे उल्टा सीधा कुछ भी ना बोला करा, जानी कि नहीं? बड़ी हो ते एकर मतलब कि तू जौने पैबू तौने बोल देबू हम्मे? काहे ना बोली रे चोटनिया? तोरे अगर इतना शौक हुआ, तो जा ते अपने खरीद ले कोहड़ा, तोरे आटत नाहीं बाटे। बताओ, अगर आटत हुआ तो हमरे घर से चोरा के लेके चली जाते? मने बताओ तनी, रख के घर में जाते खान यस आग लगी जात है, यस नाहीं एकरे रही जात। मने बताओ, चोरा के लेके झट्टी में धई ली, ओकरे बाद कहा दिया कि हम नाहीं चोराए है, चोटनियो। देखा, हम कितनी बार कहा थी कि तोहर कोहड़ा चोराए नाहीं है, और यही भलाई बाटे कि जबनिया संभारी के निकाला, नाहीं बा तोहार हम ही हुरमतिया उतार दिया। का ते उतरबे रे? का ते उतरबे चोटनिया? का ते गारी जिन द्या, नाहीं तो अब दू चार लपाट पाई जाबू। हम का मरबू हो, पूत काटो नहीं के हम का मरबू? आ मार, मार तनी तो तब देखी। बड़ी हो तो जौन मन करी तौन बोलबू। आय बताओ, तार का चोराए, जौन हमका तू झूठा मूठ का हरदम चोटिन कहत हियो? कोहड़वा चोराए है, कोहड़वा, जौन अभी नी लायक रखे ना कोहड़वा, उतना बड़क करा कोहड़वा देखते खान लुपुत कई के चोरा के धई लिए है, उहे चोराए है तै। हमें देखी हुआ लइके जात कोहड़वा, देखी हुआ तू? तो का देखे होइत, तो तोर पकड़ के टंगरिया ये तूर दिया, झोटा पर के उखाड़ ले, तो लइके जाए देत अपन कोहड़वा। मने बताओ, इन्ना लइके हम जाए देत अतने सहजे से? कहा था हमार बहिनी, ये तनी चोट्टिन बाटे ई, कि घरा में धई के कोहड़वा घर में गइबत किहन काटे खातिर, आने खातिर चकुइया, और इतनी देर में हाली हाली हेर के अउता, इतनी देर में यस गायब कइ दिस कोहड़वा, यस गायब कइ दिस कि कुछ कहत नाहीं बनत बा बहिनी। ये तनी चोट्टिन मेहरारू बाटे। हम कहा थे झूठा झूठा इल्जाम ना लगावा जीजी, बस इतने में भलाई बा तोहार। नाहीं तो तै हमार का कइ लेबे, हाँ? का कइ लेबे बताओ तनी? चोट्टिनिया, का कइ लेबे, हाँ? बताओ तनी। फिर कहू चोट्टिनिया, फिर कहू, रही जा, अब तू लई लिया। अब्बे ना, अब्बे तोहार झोटा उखारी लेबे अब्बे। रुक जा भतार काटो, तू ऐसे ना मनबू। तू छोट भाई के हमरे ऊपर हाथ उठइबू, तू हमका मरबू? रुक जा। ले, ले भतरा काटी ले, हमका मरबे त, हमका मरबे त, छोट देवरान होई के ये हम्मे मारे आ हैं। जुल्फी काटे हैं, जुल्फी यही हो। और जान तू जुल्फिया काटे हो ना, मार के उड़ाई दियब, हम्मे मारे आ हैं। कहा रे उतर जा हमरे ऊपरा से, उतर जा। हमरे ऊपरा चढ़ के बैठी हैं हाथी अस होई के। उतर जा ना, अब गिराइन दियब, और गिराइन दियब तो मुंह में एक्को दांत रह ना जाई। एकदम खोड़िए कई के छोड़ब, समझ लिहो। तै उठ पइबे तबे ना हमका गिरइबे, जब उठ पइबे तब ना, जब उठे दियब तब ना हमका गिरइबे। बड़ी आ है दांत तूरे वाली, छिमर की अस। अरे राम हो, अरे मोर बप्पा हो, ई हमार बरवा उखाड़ लिया बा, झुरन ठाही, सुखन ठाही, कौन पियाही, बर निकोली, निकोली बानर या चुरैलिया, हमार बरवा उखाड़ लिया बाटे हो। अरे मोर मैया हो, छोड़, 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 हे, छोड़, छोड़, मिर्गिया, छोड़, भतार काटी, छोड़। हमका मरबू हो, कोयल आठो, कोयल माई, हमका मरबू तू? मैं बताओ, तब से कहत रहन है कि उतर जा, उतर जा, लेकिन तो नाई मानत ही, उतरत नाई रही। अब मजा आया, अब नीक लाग तू है। और, और आओ, और अब देखो, उठा, उठा पटकी था कैसन तू है। अरे बाप रे बाप, करे तोनन काहे लड़त है या? करे हे मलकिनिया हे, काहे लड़त है तोनन? यहाँ दूनो मेहरारून के नाते यहाँ हमरे घर का सुख शांति एकदम भंग होई गए बाटे। कहो भैया, काहे इन्हन लड़त है? हमको जान नाई पावत है, अब से में कब से कर, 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 कर लड़त है। अच्छा, छोड़ दे, छोड़ दे भौजी का, छोड़ दे। मने बताओ तो छोट होई के उनका निहुकाए है, छोड़ दे उन्हें। चला जा दहिजरू पूत यहाँ से, नहीं तू उठाए पटक जेबे छितराई जा बाटे। समझे कि नहीं जो ना है यहाँ झगड़ा छड़ावे। बड़ी नीक तोहार भौजी है, जौन भौजी कोरियन से बोलाया है। ई नाई कि हमरी वरियन से बोली, ये दहिजरू पूत आइन अपने भौजी कोरियन से बोला। आए मार नहीं पावत है का काली कलूटी के, मारे का, मारे का काली कलूटी के। पगलाई गए है का एकदम से? केहू अपने बड़े के ऊपर हाथ उठावत है, एकदम पागल होई गया है तै। अरे दहिजरू पतोहू, तोहरे देखा नहीं परत बाटे, ई काली कुलूटी हमार झोटवा पकड़े बाटे। जबले ई छोड़ी नहीं हमार झोटवा, तबले हमहू नहीं छोड़े मन है। पहिले के पकड़ी से सुल्फिया हो, टकलई हो, आज जब तक तोहार मुंह टकला कह नहीं दियम ना, तब तक हम तुहा छोड़े में नहीं, इतना जान लिहो। अरे हम दखिनैया होई, दखिनैया, हमें कम ना समझे, जाने कि नहीं जुल्फिया हिया। अरे मोरी माई रे, ई दुई मेहरारू एकदम अति काहे नाही है, हे मलकिन हे, तनका छोड़ते कि नाही, छोड़ दे दूनो जनी।